ए, घुमा जाए, कुत्ता भाई, ये कहाँ है? कब रहे? चुनाव है कहाँ? चुनाव? हाँ, प्रधान चुनाव लियो। लड़ा के तेरे चुनाव, पैसा एक बटबे ना किया, मारे है पूरा खा लिया। ए, बड़ा, चुनाव लड़ा था। पार्टी आया था। किसा पार्टी? तो बियाह हुए। अच्छा, बियाह हुए? बियाह हुए। हाँ। अच्छी पार्टी है, माल मिले। हाँ। चार चक्का मिले। अरे, तब तो करा दे, का दिक्कत है? टाइट है, ऐसे टाइट है। एकदम टाइट है भाई। हाँ, कुछ है। हाँ, तब बतावा। जो पानी लाओ। का मेहमान आवत है का? ठीक है, बढ़िया भैया। क्या भी है, मोल है। का मोल है भाई? जाए बता दे, हमारा नाम हो। केकरी यहाँ मोहन किया? हाँ। मोहन भाई जान का कहत रही? हाँ। का हम पैसा वैसा देही ना हो? अरे, जाए कह दे। हाँ। दहेज मिलता है, एक एक पाई चुका दे। तो तू दहेज में पैसा देबे तू? खजाना में जाए, जिसका बाकी है ना, हाँ, सब पैसा दे दे। हाँ, तो ये बियाह हम जात है, ये बियाह हम कुल देखा तो और क्या कर्जा खत्म कहाँ जाई? मारे यहाँ कुल खा गया जात है। खा गया, चाचे के बियाह हो गया, बता दे यहाँ, बोली हम। अरे भाई। ये लड़कवा बुलावा, लड़कवा बच्चा, कहाँ बा? बच्चा, बर्फी लेवे, बर्फी खात है। हाँ, हाँ। अच्छा, मोहन के बर्फी तो बहुत खात है। तो मुझे लागवा। और का हाल बा? बाप रे, कोई दिक्कत आवे ना आवे? नहीं, नहीं, दिक्कत ना आवे कुछ। ए, बुआ। लड़कवा बुला दे बस। हाँ, हाँ, ये लड़कवा। आओ भैया। आवा। हाँ, बाबू। कहाँ है ये? अरे, देत ना रहा, लेकिन चला, ला। ये यार, अरे, पैसा ये है। अच्छा, अच्छा। बाबू, आओ। ये लड़कवा बात आओ। हाँ, इधर है। कैसे बा? अरे, लड़का पूरा राजा बा। राजा? हाँ, जी। ये खानदान राजा, जमींदारी के जमींदारी। हाँ। और का? जमींदार बच्चा है ये। लड़का ये राज है। यही लड़का के शादी हो, लड़के के जितना कहबा उतना दहेज देब। अरे तो हम अंगूठी देब, सिकड़ी देब, जौन कहबा कुल देब। लड़का के शादी करे। अरे कैसा बता दे, जब शादी हो जाए, 50,000 दे देबे? 50 ना, और दे देब, लेकिन लड़का के शादी करे। हाँ, तो चार चक्का? चार चक्का जौन फार्चूनर कहबा, और जौन कहबा, कुल गाड़ी दे देब। देखे? चार चक्का। हाँ, बहुत बढ़िया बा। तो ये अरे, दिक्कत ना आए। दरवाजों के पीछे तो क्यों क्यों आएगा? तो देख ले, क्या होगा? देखत ही बतावत ही। अरे, आओ, सजे में आओ, सजे में। अच्छा, अच्छा, बहुत अच्छा। आवत है, तो यार, ये। का साहब, का चिल्लात रहे? अरे, कहाँ गए तोहरे बाबू? बता का? अरे यार, ऐसन है, मेहमान है, जाने? मेहमान ना, हमें पैसा दियो, पैसा, वो लोन के पैसा 2 लाख रुपया बाकी हो, के कर लिया मैं? अरे यार, चल, बाबू से पूछे थे, बतावत ही तुम्हें। अरे, मेहमान है, कुछ समझता का? आ जाए तुम्हें लोन के पैसा उधार ना अरे, आ जाए ना भाई, चिल्ला पूरा गाँव हम क्या इकट्ठा कर दे भाई। पूरा गाँव इकट्ठा कर दे? हाँ, बुला, बुला जल्दी से। चल, बाबू से मिलवा देते, चला। जा। हे बाबू, लोन वाला आए बा। अरे, क्या हो यार? अरे, चल, देखो, चल, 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 चल। बाबू, हाँ। यह लोन वाला है साहेब। नमस्कार। नमस्कार। अरे, का साहब, कैसे हैं? हाँ। अरे, लोन वाला पैसा दा। हाँ? 2 लाख रुपया लोन वाला दा। अरे साहब, जैसे इतना नहीं, उससे कुछ रुक जा। आज हमें पैसा चाहे। साहब, लड़का शादी हो, शादी। वो हमें तोरे शादी से कोनो मतलब ना हो, आज हमें पैसा चाहे। समझी बच्चा साहब, इज्जत वाली बात है, ध्यान दे। अब हम चिल्लाए के पूरा गाँव के मतलब समझे, समझे हम ना जाए। अरे साहब, सुन साहब। पैसा, पैसा, आज हमें पैसा चाहे बस। साहब, इतना दहेज ये कुछ ना, दहेज वहेज तू अपने लगे रखा। ए, मारता है, देख, ए। बंद कर। अब बाहर चिल्ला के हम सबको बताए। हाँ। वो देख, बक्सा पैसा हो ना, बक्सा में, बक्सा, अंदर बक्सा पैसा हो, ये बक्सा हो। डिब्बों में का? हाँ, अच्छा, अच्छा, अच्छा। ना, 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 क्या बात है? ना, भाई, ले पैसा, भाई, जा तू। पैसा है। खोला, खोला। हाँ। खोला, देख, हटाओ इन्हें दुआरे से। हाँ, जा, वो, और क्या होता है? ले जा रे पैसा, जा। 2 लाख हो ना? हाँ, 2 लाख अरे, हो। पूरा 2 लाख हो। अच्छा, अच्छा। हाँ। गिन के धरे रहन बाबू। समझता ना सामान। चला, चला साहब। ए, कहाँ भाई? अरे, पैसा निकाले आ रहे हैं हम, दिया करे आए। ये सजिया भाई, ये तो सजिया भाई। अरे, चला साहब। हाँ बाबा। अरे, देखा यार, कहाँ है? क्या होता है? ए भाई, ये सजिया अरे, भाई। कहाँ से लोन वसूले के तरीका है? चुतिया बना दे। अरे यार, बुरा क्यों करे? अरे यार, फिर गया, या कंची ले भाई। क्या तो हाथ तकलीफ है, आप बता रही।